साला, आज दारू पी के रहा होइ जाए चाही जौन, साले ना आइ के लिंटर डाल देहे बड़ी जल्दी जल्दी। हम सोचे लावा ही धई दी, सेटरिंगिया वाले आए भैया, सटासट खोले, सटासट लिंटरवा डाल देहे। हमार दरुइया ही मुन गए है, साली निकलते ना ना। यार, चखना उखना धरे रहेन, देखी हमार चखनवा, यह बाय भैया, चखनवा बाय, लेकिन भैया, यह दरुइया मुन गया, चखनवा धइए है, चखनवा है भैया, खाली यह दरुइया निकले। आज तोकर निकाल के हम, यार, ई का होई के सार, गजब फंसाए देहे है। दारू आ तो दारू बिना पिए चैन ना रहत भैया। दारू पियब तबही करब। अरे यार, ई निकलती ना ना, मुँहने हमन जात है हमारे चारों तरफ ये दिक्कत ये है। साले नीचा आवता है हमारे। गत यह भा चखनवा लाव देखी ना, चखनवा मा कौआ सौआ उड़ा लइ जाए। अरे भाई यार, आज कहानी कहाँ सालन चला गए लिंटर डाइक तुरंत जल्दी से। चखनवा खान, चखनवा खान मजा आवत है, बस यही ना दरुइया पिए के मिलता है। चखनवा में मजा आवता है भैया खाए, ये दरुइया पिए में ना मजा आवती है। इहो मिल जात एक पैक भैया, मजा आ जा पूरा बढ़िया लोटी। आहा, जैसे बराती जाए के रहा था, मिल जात एक पैक, मजा आ जाए बढ़िया। बराती में जाए डांस करी, आहा, मजा आवत बढ़िया डांस करी। मिलत है ये, जात ही अब औजार लेके आउ का भैया, औजार। अब इनके ता औजारे ठीक है, तो ओकर निकालब त सोचत यह तू दारू ही धरी रहबो, हमरो सब पीत ही दारू। दारू कौनो बिली में हली रहा है, निकाल ले पिए के ताईं। अबे अब्बे आज जाती गहदाला लइके आओ भैया, चारों अरिया खोद खोद निकाल लाओ। अब्बे जाती देखा, जात ही भैया, पहुड़ के जाए पड़ता है ना, निचवा कुआ है, का बोला?